गोगवा, का बात है, आज बड़ा लेट में उठे है, चाय वाय नाई बनी का आज रे? चाय नाई, घंटा पी लियो आज, चाय वाय नाई बनी। दिमाग बहुत खराब है बप्पा, कुछ बोलेउ ना, शांत रहे, बस यह जान लियो। ई का हो जा, सुबेरवा सुबेरवा तोर दिमाग सटक गबा का? काहे इतना रिसियान है ते, हाँ? रिसियान है? आ एक ठो जौन लाए गटइया में हमरे माला पहिनाए दिहा हो, कानी कहाँ से हेर लाए हो तोहरे हित मित्र मिल के, कि हमार जिंदगी चौपट कइ दिहा हो, तो हम का तोहर आरती उतारी? कम रिसिया तोहरे ऊपर नाई लागत है बप्पा, शांत रहो, बस यह जान लियो। अरे ससुर, मने लौलियान रहो कि बियहवा हमार कराए दो, बियहवा नाई जो करइबो तो हम उल्टा सीधा कदम उठाए लेब, यस कइ डारब, वस कइ डारब। अब कवन तकलीफ होत है तुहें ससुर नहीं के? आखिर में कवन तकलीफ है, इतना सुबेरे सुबेरे गरमान है ते, हैं? कवन तकलीफ है? रतिया भर सोवइ नाई दिहिस, जान लो लड़त रही बैठ के, मरबो किहिस दो चार मोगदरा, देखत हो देहिया हमार उठत नाई बाटे। लिपस्टिक खतम होइ गया सारे कहिया, वही खातिर रात भर झगड़ा किहिस बैठ के हमसे। अब पैसा कौड़ी जेबे में वैसे नाई रहत, कहाँ से हम लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर इनके रोज रोज लाइके दी? पता नाई का करत हैं, जहाँ पता खात है कुल लिपस्टिकिया। हाँ, मने बताओ, हम कहेन सोवइ दे, सुबेरवा कहूँ से व्यवस्था कइके लइ आइब, लेकिन तनिको मनही के नाई तैयार हो, न अपना रतिया भर सोइस, न हम्मे सोवइ दिहिस। यस लड़िस, यस लड़िस कि पूरा दिमकवा हमार हैंग होइ गया कई दिना में। जब ससुर कहन कुछ काम धाम सीख लियो, दुई पैसा कमाए लागो, तब तो बड़ा एटीट्यूड में बोलेउ कि हम ऐसे घूमब और आराम से जिंदगी जियब। अब का भय, पैसा लइके आओ, पूर करो, का भय, औकात पता लाग गए कुल तोहार, हैं? जब समझाई तब हम्मे उल्टा डांटत रहो तू कि पढ़ लिख के हम का करब, कमाए के रुपया का करब, जब कमात हो तब कमाओ, पूर करो लायक। हे परमात्मा, चला जातो समनवा थोड़े देर के लिए, का चाहत हो ब्रेन हैमरेज हो जा हमरे, हैं? काहे नहीं जात हो? सुबेरे सुबेरे दिमाग चाटे हो तू ही, रात भर ऊ चाट ले, सुबेरे होते तू चाटे शुरू कइ दिहो। अरे खर्चू भैया, काहे सुबेरे सुबेरे दादा के ऊपर गरमान हो भैया? आइ गयो तुहूँ, तोहरे कमी रहा, पूर कइ लियो तुहूँ आए के ही में, छान फूंक लियो थोड़े तुहूँ। अरे संतराम भैया, का होइ गयो जौन सुबेरे सुबेरे दोनों जने लड़त हो भैया? अरे भोलवटन भैया, अब का बताई सार, रात भर मेहरारू से लड़ा है लाली लिपस्टिक खरती। अब जब रुपया पैसा नाई कमइहैं तो कहाँ से पूर करिहैं? मेहरारू लड़बे करी, आपन शौक सिंगार उ तो मंगबे करी। इन्हें पूर करें, जब नाई कमाते धमाते तो इनके कष्ट होत बा, तकलीफ होत बा, अब लइका हमें पूर करें। अरे तो ललिया दुइ दिन नाई लगाई तो नाई चली? घर ही में रहत है, जब बहिरव नाई निकरत, हम ही खाली देखी थे, तो केका खरती इतना परेशान बे लगावे खरती आए? कहेन सुबेरवा ले आए देब, लेकिन मानी नाई, रात भर लड़ी, सोवे नाई दिहिस हम्मे। अब यह जान लो, हमार दिमाग एकदम डिस्टर्ब है, सूझत नाई बा हमरे, हम करे का, हम कहाँ चला जाई, कहाँ से पैसा लाए, का कइ डारी हम। अब हम भाग जाए घर दुआर छोड़ के, हम रहबे ना करब हियाँ। अरे खर्चू भैया, अस कुल कदम ना उठाओ, सोच समझ से काम लो, थोड़े देखो कहूँ यहीं काम धंधा हेरो, दुई पैसा कमाओ और हंसी खुशी से रहो भैया, ठीक है ना? पहले व्यवस्था व्यवस्था कइ लेके चाही, दो चार पैसा के, तब ब्याह हुआ करे के चाही, नहीं बाद में यह कुल झेले के पड़त है। मेहरारून के नखरा बहुत होत है, का जाना करो, लेकिन पहले सब जानत नहीं, जब ब्याह हो जात है तब पता चलत है। हमहू भैया 14 साल से झेलित बाई है, जान लियो कि हमरे मुड़वा के बरवा झरे वाला है मजे मजे, अब का बताई हम।